चली देखी, 29 तारीख के ब्याह ठान के बैठ गए ना, टेंट वेंट तो बुकिंग करवावे के है। और टेंटवे बुकिंग हो जाता तो ठीक आ जाता, नहीं बहुत खैहस है। देखी भैया हैं, देखी भैया हैं कि नहीं भैया? ओ भाई, 15 अप्रैल नहीं, खाली है, भर्ती हो चुकी। 16, 25 अप्रैल, टिक लगाए दे, 500 बयाना ये दिहा। हाँ, और ये कहीं का है? 29 अप्रैल, ये होइगा। हाँ भैया, हो तो यार, ताको तो कम से कम धरियन। आए भैया हो, बेटउआ के ब्याह ठाने हन, तो बढ़िया तो है। अब ऐसे बढ़िया का है? हाँ भैया, बढ़िया तो हइये है। ओ भैया, हमरे लायक जौन होई, तौन बतायो भैया। तोहार टेंट चाही, तोरे लायक यह है। हाँ, तो लिखवाए दियो, का कतना चाही और कई तारीख में ठाने हो। लिख लो भैया, 29 तारीख में है, ऑर्डर लिख लो। और कतना रुपया लागी? पहले सामानवा तो लिखवाए दियो। तोरे पास का सुविधा है? देखो भैया, हमरे पास कैटर्स के सुविधा है, टेंट के सुविधा है, चारपाई है, रजाई है, गद्दा है, कुर्सी है, मेज है, रंगमहल है, कनात है। का तुहका चाही, हका लिखवाए दियो। तो कैटर्स में कितना खर्चा आइ जाई? देखो भैया, हम साफ साफ बताए देई, उ सब है मनई के ऊपर। तोहरे यहाँ ठाने हो, कतने आदमी के खाना बनवई हो, सबके बंटवार के दान चले हो तो बहुत खर्चा आइ जाई। आपन नॉर्मल करो तो हिसाब से किताब से खर्चा आई। अब कतना आदमी के खाना बने, यह का तू बताओ, उतना लिख ली। अरे वैसे खाना का बने, वैसे 500 आदमी के खाना मान लो बने। ने का का बनवई हो खनवा में हन, का का खवइबे हो? दाल, चावल, पूड़ी, सब्जी, और का कह देबे, बड़ी बड़ा सलाद कह देबे। सब्जी कौने चीज के रही? अरे मटर पनीर कह दिहो, नहीं गोभी के सब्जी बढ़िया झोलदार बना दिहो, और का कह देबे? तो अपने कुछ मीठो रही? अरे हाँ, अपने हिसाब से कह दिहो, काला जाम कह दिहो, नहीं छेना वेना कह दिहो, दुइ चार पीस मिठाई रही, दुइ मेर मिठाई कह दिहो, तीन मेर, का कह दिहो वहन। और चाय वाय, कॉफी वॉफी? अरे अच्छा तो लिख लियो, हाँ, कॉफी वॉफी लिख लियो, कहूँ ठंडा वंडा लिख लियो, कोको कोला नहीं पेप्सी वेप्सी लिख लियो। तोहरन तरफ से सब रहे, ले आओ पैसा, हम पूरा भुगतान कर दे। और हम पहले डायरी में नोट कर ली, नहीं तो कहूँ भूल भटक जाबे तो गड़बड़ाई दी, हैं? हाँ, तारीख वारीख नोट कर ली। हाँ, अब बताओ भैया, मटर पनीर, हाँ। बफर में का रही भैया? कुर्सी मेज रही? अरे अब का बताई भैया, बहुत जमाना बदल गवा है, ना हो तो जमीनी पेन खवाए दे, टाट पट्टी पेन बढ़िया रहे, पेट भर के बढ़िया खाए। तो यार हम पहले डायरी में नोट कर ली, नहीं तो कहूँ भूल भटक जाबे तो गड़बड़ाई दी, हैं? हाँ, तारीख वारीख नोट कर ली। हाँ, अब बताओ भैया, मटर पनीर, हाँ। यार, जमाना तो बदल गया है, कुर्सी मेज वाला होइ गया है। ओ भैया, तो हम वहन का करी? जमाना बदल गया है, लेकिन हम तो नहीं बदलन है। करो वही लिखो, जमीन पे टाट पट्टी वाला। जवन तू कहत हो, वही लिखे लेते हैं। टाट, रुके रहो, रुके रहो, टाट पट्टी, हैं? और रुपया बताओ भैया, रुपया कतना लागी खर्चा? रुपयवा भैया भवा तोहार खाना के, खाली कैटर्स में खाना के 80,000। और टेंटवा के कतना लागी भैया, कतना होइ जाई? देखो भैया, टेंट जौन है 36 गुणे 36 के लागी, कुर्सी मेज जौन कुछ है रंग महल सब मिलाए के तोहार कतना आई खर्चा? 20,000 रुपया खर्चा आई। तो लिखी? ओ भैया, अरे अपनी उमरिया में ना बहुत जगह बुकिंग करवान है, टेंटवा तोहार खरीदे के नाई है, एक दिन के मात्र हमें बुकिंग करवावे के है, उतने के दमवा बताओ। भैया, महंगाई इतना है, अब हम 20,000 रुपया मात्र एक टेंटवा के किराया ही बतायन है। बड़वार आदमी के यहाँ जइहो तो 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपया के ही नहीं है, खर्चा आई जाई। ठीक, तो कुछ देख परी। और का, बयाना दे दियो, बयाना लिखा रही, उतना तोहार कम हो जाई। भैया, सब लिख लियो, लेकिन दाल और चावल एक नंबर वैरायटी के लेके आओ, फ्रेश चावल, फ्रेश दाल बने, जोने लोग खाएं और आंगुरी चाटत रह जाएं, ठीक है? नंबर 1 वाला आइटम लेकर आओ भैया। सामान तुहका लावे के है, ठीक है? ये बताओ, रुपयवा तो 80,000 तुम ले लो हो, और ओके जोन चावल, दाल, आटा, गेहूं सब है, वो हम लेबे? नहीं, 80,000 रुपया में हम तुहका, तोरे नौतारी के, तिलकारू के, सबका गाँव जवार के खवैबे, पियैबे, पहुड़ैबे, लटैबे, नहा धोआ तब अइबे। आर नहीं कहे।